आज हम दारू कसम कहा कहते हैं, मेहरारू के हाथ ना लगाओ। पगला। क्यों रे? तो ये ना समझ में आवत है। उनका ही पड़ा रह गए। पड़ा रहा, ई लायक है क्या बा? गद्दा बिछा है, सोवा आराम से। छोड़ दे, छोड़ दे, सब छोड़ अब हम। पहले छोड़ बे ना दे। तू छोड़ा, पहले बार छोड़ दे, कहीं बार उचारता। तू का हम उचारता, बार ना उचारता। छोड़, तूने छोड़। छोड़ दे। ई बतावा, तू दू जने केथा मिला लड़त हा? ए, हमका 5 दिन पहले हाथे मरचा दे रहन। अरे, का भा मरचा दे रहन तो? मतलब, हाथे मरचा दे रहन, झगड़ा ना होते? जब तू दू जने जानता हाथे मरचा दे झगड़ा होत, तो का करे लड़ता है फिर? जबरदस्ती देहन हाथे मरचा, लेत ना रहे हम। तोहार दू जने के दिमाग खराब है, कौनो काम ना है, बस ये मारे पीट करे, झगड़े लड़ाई। इनका समझाए ले, जब हाथे में ना दे, जबरदस्ती हाथ रोपे रहने, झगड़ा करे के मन इनका खुदे रहत है। अपने तो कहे लाई ले, हो देखा जाए। अरे हम कहा तई चला, चला, दिमाग खराब। छोड़ दे तू। लाठी लाई दे दी दोनों जने का। इतनो तगड़े ना करे का है मार, ठीक है? चला फिर। अरे छोड़बू जात ही। क्या बात है? हम तो हाथ दू जने के। पानी का बूंद पतंग छिपाए, कहूँ मोर छिपाए, कस जंगल पाए। कहूँ चंद्र छिपाए अदरिया बदरिया, कहूँ सूरज छिपाए दिन महावस पाए। और भैया अखिलेश? हाँ काका। कहाँ जाता है? सरगय। देखा भैया, सरगय जाता है, कौनो दिक्कत हो तो बताया, पूरी हेल्प करब हम तोहार। यार काका, मूड ना खराब करा, ठीक है कि नहीं? का भा? फालतू बोलत हा तू। अच्छा सुना, एक चीज और बतावा। का बतावा? यार भैया, निकासन करा यार बेटवा, कुछ पार्टी उल्टी दे दे। कवन पार्टी चाहे तोका काका, भाजपा चाहे कि सपा? अरे यार बेटवा, हमका राजनीति वाली पार्टी ना चाही, खान पीन वाली पार्टी चाही। काका बहन, खान पीन वाला सारा पार्टी बंद के यही। काहे के बेटवा? मेहरारू हमका बहुत उल्टा सीधा बोलत, बहुत गरियावत हमका। हम एक चीज बताई तोसी। हाँ। अगर आजकल झूठ बोलबे, हाँ, तो गुजारा है, इज्जत हो तोहरा घरे में। अच्छा। और सही बोलबे तो जूता लात खाबे। अरे तो लेकिन तब वो हमार बतिया सब पकड़ लेत का हुआ थी नहीं? पकड़ लेत है। हाँ। तो हिसाब कहिए यहाँ तू। भले काका हम घरे निकले ना पाए, जौन काहे साहब अब कुछ हो ना पाए, ठीक है? यार का बताई यार, बहुत सोच के चले तोरे लगे, का बताई हम। चले देख, तोका हम बताओ तो कुछ सोच विचार ली तो, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है। कवन दिमाग लगाई कि वो हमसे आवे लड़ाई लागे, अब बाहर हमका जाए के मौका मिल जाए। सीरियल देखे के समय होता है, रिमोट दी हटाए हम, फिर करिहे झगड़ा और गुस्साई निकल जाए बाहर हम। अब कहानी में ट्विस्ट रहे, अब मजा आए। टीवीया के रिमोटवा कहाँ बा? हमका का पता? तोहका ना पता त का हमका पता है का? जब कहा था हम ना जाने तब पूछत क्या है? अब बता दे, इहो जान ले, हमार सीरियल देखे के टाइम होइ गया, रिमोट गायब है, तू गायब करे होब्या। हाँ, गायब करे है ना, जब जा। तोसे बियाह करके ना हमार जिंदगी खराब होइ गया, इहो जान ले। तो काहे हम माला माल होइ गया है ना तोसे बियाह करके? ई कहा जिंदगी हमार खुदे नाश होइ गया है। तू जितना हमका परेशान कइ देता है ना, जो हम दूर दूर से रिश्ता होत रहा, अगर ओसे शादी करे, तो इतना परेशान ना करत हमका। सब किस्मत वाले रहन सारन, जवन बच गए, एक हमरे नसीब खराब रहा, जवन हम तोसे बियाह के फंस गए। ई कहा तोहार बियाह ना होत रहा, तोसे बियाह के तोहरे ऊपर एहसान करे यही हम। ए, तू एहसान करे बाटू, हैं? और का? ई कहा एहसान हम करे तोहरे ऊपर, समझू ना? कौन एहसान करे हा तू? नहीं, जहाँ जातू ना दारू पी के लगावा तू डंडा ना सोझिया जातू, जब तू इतना झगड़ा करत हू हमसे। तू बहुत नेक हा जैसे बतावत हा कि। अब मूड ना खराब करे बहिनी, हम भाग जाब घर छोड़, हम बताओ देता ही हम। जा भाग जा, वैसे बैठे बैठे खटिया तोड़त हा, तू का करता है? ठीक है। बस बैठे बैठे खाए के चाही, आराम करे के चाही, कौनो काम न बूत। और रिमोट दे दा, जहाँ धरे होए। हाँ, रिमोट हम धरे ही। अच्छा सुना, रिमोटवा कहाँ धरे, बता दे, जहाँ मर्जी तहाँ तू जा। काश हमरे हाथे कौनो ऐसा रिमोट लाग जाए ना, चैनल बदले जगह ऐसा बटन दाबी, मेहररुए बदल जाए। तोहार दिमाग खराब भा है, जा तू चला जा, रोकवैया रहे, अब रोकबो ना करब हम। तो कहाँ हम यहाँ रुकाइन जात ही, हम तुरंत हे जात ही। हाँ, जा तू, रिमोटवा फेरी ले, धरे ही। कहो बेटवा। का काका? तोरे मुँह में तो चुन्ना खूबे काटत होए। केथा बिना? अरे पिए बिना। अब देखा काका, होश में बोले, बता देता ही। यार, चुन्ना मुँह में काटत है कि? अच्छा, शांत रहा। क्या है ये? कहो काका। हाँ बेटवा। तोका कह रहे अकेला आया तो कैसे इनका बुलाया है? अरे यार बेटवा, जिगरी दोस्त हैं हमारे। ओए? ए भैया, हमार जिगरी दोस्त हैं। तोहार दोस्त ना का हो? हाँ, उनका कहे, उनके पास टाइम ना है। कहो काका। हाँ। हियाँ कौनो लंगड़ खोले है क्या हम? देखा भैया, पार्टी के मतलब है, दो चार जने रहत, मजा आवत है। ए, गाँव में दो चार 10 जने का और कहे होता है यार। यह आदत तो हमका अच्छा ना लगा, बता देता ही हम। अरे आदत अच्छा ना लगा तो उठत कहाँ तू? अरे यार, दो चार जने बोला है यार, आवत ही हम। ए मोर सुनबे, बैठे नहीं पोरे से आया का बाटे? का बा कह के? ले, न आटे न त हमका जिन कहे, कुछ बताऊ देते ही। कौन ब्रांड है? देखा यार, ये सब ब्रांड है बढ़िया। अरे यार, मलवा निकारा पहिले। अरे एका ना है भाई। हाँ। अरे जवन लाए है पिए बिना। अरे तो निकाला तो उहे सब यार। ना तो पागल है। गिलासो कहाँ सब ले लेता है। कहो काका। हाँ भैया। सब तो लोप होइए। का भा? हमका लागत माल घरे छूटिए यार। माल घरे छूटिए? हाँ। तोहार भला करे, हियाँ बुलाए है आलू छोले खाती। चलो उठा भागा। अरे रुका यार, देखत देबे यार, देखात ना ने यार। 20 घंटा टोवत है वही में। यह बा, यह बा। धरे हमा बाटा, हेरता ऊपर नीचे। यह बा, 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 हाँ ले। का हो काका, पेया ना, भैंसियन खान छिकरे लागे पहिले। यार भैया देखा, हमको ब्रांड पसंद कम लागता है। अब आई ही पावत है, का होत है, मारा था देसी विदेशी सब पी के बहाई देत है। अब आज यहाँ कहानी निकालत है ब्रांड निपोरा में। अरे तो बेटवा मान लो का संझा तक पिया जात है ना। हाँ, बता, बता, संझा के पिया जात है, हमेशा चौके फुल रहबे, अब भाई मिला है तो दुनिया कहानी कहता रहा तो धर लेते ही। अरे यार, हे निकाला यार, मूड खराब करता है। तो ले बनावा ना फिर, पार्टी तोका सब दे, ओकरे बाद नखरा करा। हम बनावा ना पाई, बता देते, पी ले बस। काका तुहिन बनावा। अरे चढ़ाई दे पहले, नहीं उलट जाबे का जने ना फिर ले। अइयो जान ले, हम कौनो बात सुनी ना कि हम पार्टी दे रहे, क्यों घरे हम बताऊ देते ही। अरे यार, नहीं भैया, ऐसी बात ना हो पाए। बस करा यार। भौजी, भैगरा कहाँ बाटेन? काहे का? पियाज लगावे के है। ओए हमसे झगड़ा उगड़ा कइ के बैग वैग लेके निकल गएन, परदेस गएन। परदेस? हाँ। ओ, लो परदेस ना गया है। तो? आओ चला दिखाई कहाँ का बाटेन। चला। यार भाई, ठेका चुक गए दारू पर से, अब लावा। देखा भाई, किडनी पे से दारू खराब होत है। बिल्कुल भाई। भाई, ज्ञान कूट कूट के भरा है, लेकिन जान ले, हम सोच रहे देब ना। हम वो चीज सब समझत ही, बेटवा। तोरन सबके चलता नहीं पार्टी के कारण, हैं? हाँ। हम घर से निकले, फाटक पहुँचे। हाँ। सोचे फाटक में गाड़ी पीछे हो, हम फाटक पार कर दी। तो? गाड़ी आइ गए, जाके हम धड़ाक से इंजन में लड़ गया, इंजन पलट गया। किरबिन सिरबिन सब टूट गया, एक कहा भागत भागत कौनो जतन पहुँचे हम। ये तो कहा काका कि इंजन बहुत मजबूत रही ही, जौन तू पलट गया। तब वही चीज ना। एक बात और है भाई। हाँ। बोला भाई, बोला। मेहरारू पी के दारू का कबो न मारे के चाही। बराबर भाई, बराबर, बात सही बोलत ह। एक देखा भाई, कैंसर पेश सिगरेट होत है, ये बिना कैंसर कबो न पिए के चाही। बराबर भाई, बात सही कहत ह तू। एक बात हमरो बा आप सबके बीचे में, कबो भी भैया गाड़ी पी के दारू न चलावे के चाही। हाँ, ये तो सही बात है। बराबर भाई, बात एकदम सही है। बात भैया हम हमेशा सही बोलित है, और जौन बोलित है हमेशा सबके हित के लिए बोलित है। भाई, एक बात हमरो है। बिल्कुल कहा भैया। तुरंत बतावा। आज हम जात रहे। अच्छा। एक गाड़ी खड़ी रहिस, कुत्ता वाला इतना स्पीड में आवत रहा, दर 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 दर, एक गाड़ी में धड़ाक से ठोक दीस। अरे वाह भाई। गाड़ी के हालत गंभीर होइ गई। अच्छा। 108 से गए अस्पताल। हाँ, गाड़ी भर्ती होए। गाड़ी होइ गई भर्ती। कुत्ता? गाड़ी के तो भर्ती होए है ये। कुत्ता भैया थाने में बंद है। बहुत सही भैया, ऐसे ऐसे बहुत घटना होती है अपने देश में। कहो भैया। सूरज बेटवा। बताओ काका। बीड़ी लाओ तो माचिस पी। एक बात और है भाई। बताओ भाई। जैसे सब केहू किरवा रेंगत ही अब आए। बिल्कुल बात सही है। कहो भाई। आए? तू यार मेहरारू आप उठा लाया यार। देखा भैया, पार्टी करे के रहा है तो हमका घरे बाइक से झगड़ा करे के रहा है। सही है। अब बाइक से जब झगड़ा कीन है तब हम मेहरारू हियाँ लाए पाए हैं। बिल्कुल सही बात भाई। अब वो जाना था भाई। का? मेहरारू हमका बहुत कावादी बखानत है माए। तो लगते नहीं आए भाई। गाना खत्म बाटे। सूरज बेटवा। ए, का हुआ? तू 20 ना, ओ, पैकेट आ जल्दी। का तही? का? बीड़ी लौते तो माचिस पीत यार बेटवा। यार काका देखा, हमरे पास माचिस की व्यवस्था नहीं। काका? हाँ। तब नो बताए ना, माचिस पिए से कैंसर होता है, ना पिए के चाहिए साहब। अरे ना पिए। गलत बात। गलत बात। और का? नहीं काका, ला पिया। पिया जाए। यह देखा, परदेस कमाए गए हैं। ये है। का होता है, आय? आय? का बा होता है यहीं? हम हट जाएंगे। भागा है, ए भागा, काका। भाग ले। चल रामा, बैग आया है। बैग। तोहार दिमाग खराब हो गया है का? तू तो काम जाती परदेस कमाए। तो सर घर से निकले ना दे, तू हम जानत रहे, वो बहाना करके आए हैं, नहीं? यहाँ आया चौक चौक टल्ली भा है, बैग भर के लाए आए हैं दारू। काहे इतना बोलते? का भाई? हाँ। तोहार बाइक बहुत बोलत है। अब भाई हम बाइक के मुँह बंद कर देब हम। चलो घरे, तोहका हम बताई आज। रुक जा। ए बेटवा, काका। हमार पैर ना मिलत बाटे। ये से नशा आई गया है, देख दिया भौजी इनका। इनका ले चला घेरा के बताई आज इनको हम घर रुका, हम कई दिन का हुआ थी, हम निकला है घरे के लिए, हम घरे जात ही। घरे के लिए जात है? हाँ, घरे जात ही हम। घरे के लिए जात है, परदेस जात रहा है तू, हैं? हाँ। परदेस जात है, पियरवा खेतवा में कमात है, बैगिया उठाओ भाई, इनका ले चला घेरा के बताई। ओ भाई। ए बे, हमका ना उठा, हट। बैग उठावे जात ही। मेहरारू आन के यार। यहाँ धर। रखा, तू काहे छेले हा? लाइके होश में ना आए, ई मेहरारुआ के बैग आटे। मेहरारुआ। पागल। चलो भौजी। एक मिनट, इनका हम कतो देखे ही। चला घर भाई, बतावत आई कहाँ देखे हा तू। एनहु सब जना के भाई बताई तू। एक मिनट। अखिलेश बेटवा बोतल ले ले। अच्छा, दूरी रह, गंधात है। चल ठीक है। तो हम कतो देखे ही तोका। चला घर तो बताई कहाँ देखे हा। एक मिनट रुका। अतः भाई है और का? हमारा दुश्मन है ना? हाँ, चला पहले घरे। चला। हमार मेहरारू दे तू। हम बैग लीन ही, तहार मेहरारू लीन ही। हम कहत है बस आइ गया, हाईवे बैठ चला जाब, हम टेंशन न ले। ई हाईवे आटे कि चकरोट आटे? चला घरा, चौंके आ जान तई चढ़ के बा तोहरे ज्यादा, हाँ? परदेस जात है। आप ऐसे पराए मर्द को पकड़ती है, आपको शर्म नहीं आती है? चला तो भाई घर पर आया अपन तो कम। What is your problem? हटो। कहाँ गए? सुनत यहाँ? का तोरिक ना बहिर रही का? और तोका के कहिस पी के आवे का? ता रोज रोज के ये ड्रामा होइ गया बाटे। चला गए रहा, पार्टी रही ना दोस्त के। हाँ, तो ऐसे दोस्तो बाटे, ऐसे तू बाटे, जौन रोज पार्टिये देत रहत, उनके सबके रुपया बाढ़ी बा ना। अबे उधार मांगे, कह देब जा मांग लो तो ना जाब्या, क्यों ना दे दे? हम उधार मांगब? हम? हाँ, तो पियो बिना दे देथन तो का? फालतू बोलना। नहीं तो का करबे, आय? अब बाएं जान ला, फिर बहुत बुरा हो जाए। अबे ना गिराइक तोका तोड़बो करब, इहो जान ले हा। खाना लाओ, खाना खाब। खाना वाना नहीं बना बा, ठीक बा? का यहाँ चूल्हा में घुसरी रहत, का करत रहू? तोरिक ना हमहू ढकेलत रहे बैठ के। जैसे तू चौके बाटे ना, ऐसे हमहू पे ही। अच्छा, तो हिसाब बराबर है। चल, जाता हूँ, पहुँच जा, हमहू चलते आराम करे। रहा उतरे तो कम बताए। झम बराबर झम शराबी, झम बराबर झम। काली घटा है, तू के सटा है। अरे पिके मत वाया रे, झम बराबर झम। ए, गद्दा बिछा, गद्दा। हाँ, गद्दा बिछाए। पहिले ई बतावा, आज कसम खा कि आज के बाद तू दारू के हाथ ना लगउब्या। आज हम दारू कसम कहा कहते हैं, मेहरारू के हाथ ना लगाओ। पगला। तो एक ना समझ में आवत है। ऐसा ही पड़ा रह जाए। पड़ा रहा ही, ई लायक है क्या बा? गद्दा बिछा है, सोवा आराम से। इतने न करे ना कर मेरे गोरी।